धत साला का नहीं के। ये हमारे करेजा। हेलो। हेलो। का हो करेजा? बाबू। हाँ, बोला। आज घरे केहू आया ना है। हाँ। हाँ, बहुत कलबलात यार, चला उठा। तहा कलबलात गया है? हाँ। अरे, तो टेंशन न ले रानी। आओ, वही का कहते बगीचा में मिला। आवा, हम चाहते ही तू वहाँ पानी निकाल ले। हाँ, बस टेंशन न ले तो। अरे, करेजा, तू टेंशन न ले, पानी का तो लेटरिन निकाल दे बा। आवा, तही। अब देख तू, अब देख। हमार करेजो जौन है। अरे ये शांत रहो ना बाबू, ये गड़िया मार ली। हमार करेजो जौन है, रतिया उतिया हम कार निकाल से बोलावत ही। आज तो इनके मजा हम देवाइन देवा आज, रुका। अरे वाह, आज चलते ही आज मिला था, आज कस के चुम्मा ले भाग, बहुत धड़ाके वाला। ये माता भवानी, तोरे गोड़ रखा दे, ठीक है? हम जाते हैं अपने गर्लफ्रेंड से मिले रतिया मा। भूत ऊत का ध्यान दे रहो, काहे से हमार भूत का देख के ना हमार बहुत फाटत है। अगर भूत आएंगे ना, तब तो आज हम चित हो जाओ, हमार कहानी खत्म। राम नाम सत्य हो जाए। देखे रहो माता है, चलते ही तोरे भरोसे चलते ही हम अपने मेहररुआ से मिले, ठीक है? अगर कैसे कृपा बनाए रहबू ना, तो एक दिन देख लू, यहीं भंडारा खवाई थे, यहीं। चलते ही। करेजा कौनी कौने कहीं बोलवावत ही हम। कहा नहीं कहा, एक कंडी संडी में की बोलवावत ही ना हो, जैसे इनका रोकी थे कि हमरे कमरा में चलिए, अगर नाई कहती फाटा थे हमारे, हमरो फड़वाए दिए आज। पता ना हमरे करेजा का आदमी कहाँ बुलाए ले हैं, और पूरे दिखाने ना पड़ी अबे तक का। ये एकदम बढ़िया जगह दिखाता है, यहीं बैठी का। आवती नहीं है, हमें लागत है। चला ठीक है, इंतजार कर ले के, अगर ना ये ना तो फिर फोन मिलाई थे। आज बिना चुम्मा ले तो जाब ना खाली हाथ का, जान ले। आज एकदम पूरा मिजाज बनाए के आए हैं, मारिन के जाब आज हम। A few moments later. रुको जरा, सबर करो। का राजा, तू एकदम छिनरे यहाँ का? नाहीं तो बिना छिनरे हम तो का आए गए हैं मिले। चलिए। हाँ, हम तो का कुछ देब ना। बैठा तो कैसे ना दे, बैठो तो। ई का करता है तू? अरे, ये का तो का आलू छीले खातिर बोलाए करेजा। देखा तू जबरदस्ती करवा तो 376 लगवा दे भाई। अरे, तू आज 76 का, तू 1000, 5076 लगवा दे, कौनो दिक्कत ना ना। आज तू कहे है, तू का कहू, कहू कि हमें ऐसे पेला राजा ना कि हमारे पानी निकल जाए, तू ही तो कहू। लगता बहुत बड़ी गलती कर देने से कहिए कहा। गलती वलती ना करे यहाँ तू। अब बोला धक्का मुक्की नहीं करने का। बड़ा चुम्बत है मीठ बकई। पहले बताओ का खाए रहो? हमार बाबू केला ला रहे हैं मीठ मीठ। कहाँ बाबू केला लाए रहे हैं? बहुत लंबा रहा ना। हाँ, इतना मोट के केला ले लू, इतना मोट रहा का? इतना बड़ा? नहीं, हाँ? नहीं। और बड़ा रहा है? छोट के रहा है। आई इतनी छोट के केली ले रहे हो का? हाँ। कितना मीठ केली रही कि अबे तक पूरा चुम्मे ता मीठ लागत बा। इतना और दे दे तब। देखा, बार बार तू जबरदस्ती जो करता ना। हाँ। ई सब हमका अच्छा ना लगता है। हाँ, बिना अच्छा लागे का कहते आईफोन हमसे डाउनलोड करने का सही तरीका तब तो कहू बाबू रिचार्जवा कही द्या। अच्छा। हमरे वाले में कही द्या, हमरे अम्मी वाले में कही द्या, और हमरे भाईवा वाले में कही द्या, पूरा खानदान वाले में तो करावत रहू। देखा, हम ऐसी ऐसी लड़की ना है ना, जैसे तू सोचा था। हम जानते ही कितनी बड़ी अच्छी लड़की है तू। चलिया, गाँव भरे में घूम घूम के सबका दई दू, अब कहा दिया, कहा दिया, अच्छी अच्छी लड़की है, बहुत चलिया। जौन लौंडा मिलत ना, वही कहा, का हो, हमरे मलोस मस्तिया, हमरे मलोस जोन बतियात है, सब यही कहत हन। हाँ, तू ढेर बोलता, हम तो गणियो मार लेबे। अबे साले। हम तो यही चाहत ही तू हमार मारे या हम तोहार बतिये के होए, अब दई तो कहत ही। चला यार, इतनी रात की लैटरिन वैटरिन लाग जात है यार। ये बता, बोले ये ससुर। अबे, ये तो पचका है बे। या, ये डब्बा वाटा, ये कहाँ ले लेता ही? चला, आज हगी ले यहीं से, अब काम हो गया भाई। साले, इतनी रात में हगे लेके चला आया तू यार। अबे, ये साला पानी बहुत ठंडा बाटा है। भर बे जल्दी। अबे, देख, मैं कहीं का चमकत है अभी। अबे, दारू आबे। अरे साला, हम कहीं का चमकत है। चला, माल भर उठा। हमरो भर के चला। आधी रात के पचका पचका बोतल ले बाटा। पचकी तो हमारी जिंदगी है यार। का कहता है भाई, जैसे ता गड़िया पचकी है, ता बोतलो पचका बाटा एकदम। यार चला यार, ये सब बात चलत रहत है यार। तो साला मच्छर काटत है। मच्छर का यार बहुत बुरा काटत है। नींद लाग गया, ऊपर से एक हगास लाग गया है। नींद बहुत बुरा लाग गया यार, का बताई। आज तो हमार इच्छा पूर हुई जाए। दू जने जात हैं, नहीं, दू जने अपन इच्छा पूर करवा लेब आज। बहुत मजा आया आज तो। ससुर, इतने दूर हगास लाग रहा था। 1 बजे रात के लाए या हगास। बस यहीं बैठ के आ गए यार, हम आ गए हैं। अबे, का काट ली पे? अबे मादरचोद, अबे भूत आ, पिछुआ देख, अपने पिछुआ देख। लक लक लक। चुप मादरचोद। कैसी भूत के मैंने गाड़ी मंगुरी करे रे? और तेरा नाम का आवत है? My name is हाका। लक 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 लक। कौन रखिस ते नाम रे ई हाका? घंटा माई आपन हरकंडा बनवाया ही, आपन सुहाग रात मनावे आई हियाँ हम। अबे हे, ई तो लड़की निकल के साली। भाग मादरचोद, आज मुट्ठी ना मारा, भाग तो। लक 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 लक। लाई चल। पकड़, पकड़। आज तो खुद ही हो जाए। चल तो आज यार रात की जुगाड़ होई का। लग, लग, लग। चल तो, बेटा, बेटा, बेटा। भाई, मुंह, मुंह, भाई, मुंह। हाँ, मार, मार, पकड़े, पकड़े, मार, मार। मारो तो। यार, मजा आवता है ना, मार जल्दी। बहुत मजा आवता है बे। बस चली बे। चले जाबी? हम ना चलब बे, चल चली घरे ना, बाबू देख देंगे ना तो अपने सबके गाल फाड़ देंगे। चल। मादरचोद माने बतो गाल मार दे। अरे बाप रे। ओह। अरे मादरचोद, अरे हमारे साथ ससुरी धोखा। ए, ई बरवा ससुरी नगरी। आठ। आई पहले बता, रुक ता, देखी। अरे साला, ई तो सब गायब बा। रुक तो, आज पहले उतारे दे हम, अब उतार के पूरा चेक कराब। रुक, हमारे पैसा इतना खर्चा करवाई ससुरी। अरे दादा रे दादा। अब तू गया बेटा, अब तू गया देख। अरे नोई दुमिली माँ गांड मारे हैं, अब इनके दुमिली बारी आइगे, और जाते इनके दुमिली गांड हम मारब। लक, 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 लक। अरे हट मादरचोद, भूत है, भूत। भूत? लक, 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 लक। अरे, ई मादरचोदी चली गई ससुरी तो। लौंडा निकल के अच्छा, चुड़ैली ठीक है। काम चला ले। समझ गया। अरे मुझे चक्कर आने लग गया अब। अरे वाह, लौंडिया उंडिया चक्कर छोड़ा, अब से चुड़ैली नहीं रह ससुरी। इतना मजा तो लौंडिया ना दे जितना मजा चुड़ैलिया देत है। अब से जितना चुड़ैलिया ना ससुरी जाते ही राती में अब रोज 12 बजे निकलब और रोज चुड़ैल ले रहा। का मजा रहा एकदम खतरनाक वाला, चलते ही हेरी और।